बैठा ना। अरे, बढ़िया से बैठा, देखा गुरुजी, जब कहा थे बढ़िया से बैठा, अरे, पानी। तो ऐसा चलाओ था तुम। बैठी रहो ना, हाँ, बैठी रहो, बैठी रहो, बैठी रहो बढ़िया से। अरे, अरे, तो चाप के बूढ़ा कुकरा चढ़ा देता था। बहुत चपाई गए हो तू। कम से कम गाड़ी का आवाज सुन के हट। ये फोड़ दे, चपाई जाई। कैसन रे? लौकत औकत ना हुए। कैसन बड़ा गरमान है ते? अरे, समधिनी के हाथ खाए के एकदम बौराई है। बबुनी के लागल बा शहर के हवा अउरी पड़ावा, कहनी कि गउँवे में नउआ लिखावा अउरी पढ़ावा। अरे दादा, केकर नउआ गउँवे में लिखावत हा? अरे बच्ची, अउर बताओ हाल चाल? हाल चाल ठीक बा, तू तो यार देखी जब तोहे तो चिन्हत है कुछ कुछ। बच्ची? राम खिलावन पोता है। अच्छा, तब्बे, तब्बे, हाँ। हाँ। हम यहाँ ज्यादा आइत ना जनते हैं, एकरे वजह से कम थोड़ा चिन्हित और बुढ़ा यही ने थोड़ा एकरे वजह से। और बताओ, हाल चाल ठीक है? राजू, भौकाल टाइट करता है का? नहीं यार, कैसन भौकाल बच्ची, का भा? बेटवा के ससुरारी मजा तू लेता है, कहा था हम अइबे ना करी। अरे बच्ची, तहूँ है ना, बेटवा के ससुरारी मजा का लेत है? पतोहिया कहे कि चला हमें घुमाई आवा, तो ही लिया आई रहे तनी घुमावे टहरावे, जनते है पतोह हउवे, घुमाई टहराई हमार हक बनत है ना, एकरे वजह से। अच्छा, महीने में 10 दा घुमाई जात है। महीने में 10 दा? और का? बच्ची, हमरे ज्यादा डिटेल तय रखत है, कैसे रे? दादा, बेटवा के ससुरारी में मजा तू लेत हा, और तोका पता न के दाया। महीना में सरवा 30 दिन होत हा, 25 दिन तू यहीं रहत है, 5 दिन भैंस गोरू देखे घरे जात है। बच्ची, जनते ना, रिश्तेदार केथा बिना होत है, रिश्तेदार खुश रहत हैं कि हमरे के यहाँ मेहमान आवे, हमार चौधराइन जवन है, उनहु खुश रहत हैं कि हमार चौधरी आवत हैं, मेल जोल हमेशा रहत है, पतोहिया खुश रहत है कि लियाई के आवत हैं घुमावे आराम से, जनते ही है ना। कहो दादा। हाँ? हमका लागत बेटउआ खकप नेवसवा तुही लेवा का है? अरे नाही बच्ची, ससुरारी बेटवा के ससुरार है, यहाँ हम नवासा लेके आई। हमरे पास प्रॉपर्टी इतना हवे, हद से ज्यादा, तुहई का पता है, जाने? ए पतोहिया, वो तैयार होई बच्ची, आवत ना हो, आज जाए को घरे, बारिश थमाओ, सोचत है निकल जाई फट से। अरे यार दादा, तहार बेटवा सरवा आज 10 साल हो बियाह के, ऊ त कभौ देखाबै न किए। तू ही देखी जब बच्ची। पतोहिया के लिया घूमबे। का है ने, ऊ आवत ना जल्दी, कहा था बाबू तू ही लिया के जा, हम तनी काम धंधा में व्यस्त है, त गाड़ी हउवे आराम से लेके चला आई, त कौन पैदल लिया के आवे हाँ, खोते? छक्का भान घरे में बैठे हैं ना, चूड़ी पहिरे हैं। नहीं, तोहरी ना निकम्मा थोड़ी ना घूमत है घरे घरे, सबका डिटेल रखा। तू कमात है पैसा, अच्छा खासा पैसा कमाई के देत है। नालायक तोहरी नहीं थोड़ी ना हुए कि गांव गांव घूम के देखा के का करता, जाने? ए पतोहिया, एक काम करा, तू जा, हमार पतोहिया सुन ले, झूठे उल्टा सीधा समझे, जा, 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 जा तू। तो जानत ही ना पतोहिया काल में का हो, चौधरियान सी, या, या, या। चल, चल, हम लोग तैयार हो गए। आज तैयार हो ए बाबू, गया? हाँ? अब हम जात ही भाई, हाँ। बहन मार और गिरे लागी। नहीं, नहीं, तू जा, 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 जा। एक काम करा ना, अरे राम रे, कब से तोहई चिल्लात है यही। एक काम करा, अपने मम्मी के बुला लेते नहीं, मम्मी के मिल ले तब चली ने। उ ना हा, गए बजारे। हाँ, बिना बताए हमसे बजारे चली गई। तुमसे कौन जाए, हमसे बता रही ना, तुमसे कौन जाए बतावे का? अरे तनी भेंट घाट कइ ले होई तनी तब। हाँ, चला जाए जाओ, गए बजारे जाए, चला। हाँ, रोज हमेशा जात रहे वापस तो चुम्मा उम्मा दे जात रहे, यहाँ जैसे चली गई। ढील पड़ गया का मनो? नहीं, कहीं न तो है ना, कहीं न, नहीं तो रुक ले, थोड़का आइ ले, भेंट कइ ले, तब चली। अब कार बात तक अब तान रहा, अब रुकबा। अरे साला, आज मतलब निराश ही जाए खूब। अच्छा, एक काम करा, हे गोजी पकड़ा, गाड़ी हेरे घुमाए के लेके आई, तब चली। अरे राम, पानी बरस दे, गाड़िया गंदा होइ गए मजे के। का बताई, इहे बेटवा कमाई के भेजे रहा जना, ले ले रहे एक गाड़ी तोहरे सबके नाते, ताकि तोहरे सबके बढ़िया से घुमाई सकी हम। आवत है अपने मतलब से। हाँ, रुका है। हटा, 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 घुमावे दे। सोचे चौधरी आई रही होते, मिल ले होई, तब चला होई। अब चला, हाँ? बाद में मिला। बाद में मिला? चला, एक काम करा, रुका। बैठा। रुक जा, चालू करे दे, चालू करे दे, रुक जा। अरे राम रे। हाँ, बैठा, बैठा, बैठा। हाँ, बैठा। गोजिया आगे कइ अपने लगा भाई, बढ़िया से, बढ़िया से बैठा। घुमाए जाए। बढ़िया से बैठा ना। अरे, बढ़िया से बैठा, देखा गिरू जिन। तबे कहा थे बढ़िया से बैठा, अरे, पानी। तो ऐसा चला था तू। बैठी रहो ना। हाँ, बैठी रहो, बैठी रहो, बैठी रहो बढ़िया से। का रे? अरे, तो चाप के बूढ़ा कुकरा चढ़ा देता था। बहुत चपाई गए हो तू। कम से कम गाड़ी का आवाज सुन के हट। ये और दे चपाई जाए। कैसन रे? लौकत औकत ना हो गई? कैसन बड़ा गरमान है तै? बस समधिनी के हाथ खाए के एकदम बौराई गया। तै कहे का चाहत है? तै के ना खियाई? आय? जितना समधिनिया खिया दे, उतना मन खिया दे। तबीयत ना सही बा, हम्मे बदे ना बाटा, बाजारे हाटे ले जावे बदे, सुई दवाई देवावे बदे। समधिन के खियावे? तब का हुई, समधियन में तो रहत है। उ तो रहन हो जाते, लेकिन ना, छोला ओला, समोसा, मिठाई जो मिले का पता है, के भी दलिया ले जो तहूँ खाए ले, वो सबके दे। हम्मे कहियो ना देते। अच्छा, ई बतावा, और तू दे 2-4 कुंटल के होबू का? आय? ई रोज भी आवे हो, एक 10, 20, 50 ना, कम से कम 200-200 के। का रे, उ त तोहरे मम्मिया के लिए लियावत रहे ना, अब गए रहे उहाँ, त सेवा पानी उनकर ना करब। कहत रहा, हम्मे भी दलिया आई है। हाँ, त तहूँ भी ना लियावत रहे, तै ना खात रही का? तो हाँ? आया तो इतना दिन पे कितना हम्मे आई है, कितना आई है? तो का छोरत है रे, ऐसन जनान कमाए का आवत है? बाजार ना पड़ा रहा का? बाजार पड़त रहा, हम सोचे बारिश आई जाए। हम कहे कि बूढ़ा बिदा कुछ ले, कहते मोटकी अब कितना मोटा, इतना मोटा भाई देखते बा। करे ते चढ़ावत बढ़ावत ही का? हाँ? जौन कहा उहे बतावत। समधिनी खाथे का नरम नरम हाथे के मोटकी मोटकी रोटी खाए के एकदम पगलाई गए है। पगलाई तई गए है। तोर न जब समधिन तो समधिन पतोह लेके घूमत है। तो का करी, जब कौनो ना है तो पतोह के लेके घुमावत है, एकरे नैहरे जात है तो कौनो बुराई है नहीं रे? तैयार रहत हन, हम कहीं केहू घुमा पठाई लिया। न मंगाई ले। आज के डेट में जाना तू, सारे जाए के लाइन आवे लगी है, पटाए के और ले आए भाग जाइए तो कौन गारंटी है? पुलिस से ज्यादा तू लाइन में। अब ढेर फालतू बोला जिन। कहाँ रखिए मुँह देखा था। अरे, ढेर बोल जिन मोटकी तै के का। अरे राम रे, हे देखा। करे तै के कौनो चढ़ान बढ़ान नाई का, हम एक हफ्ता बिना ना रहे ये थे। चढ़ा बढ़ा मुँह अखिए खुदे बतावत हो। का बतावत है? हाँ? खुदे बतावत हो कि समधिनी के ले घूमत है, अच्छा, ई बतावा तो है, इतना खियाए पियाए के मोटवाई दे करे, हमरे ऊपर हाथ उठावे बिना, आय? अरे, इहे जात रहन ना, कहाँ टंकी फुल करवाए ले, हमके वहाँ जब यहाँ से चले लागा तब फुल कर, काहे ना आए वहाँ रहे, तो उनका मतलब चलावे ला, घूमे टहरे सही रहा था। तो यहाँ से रहन टंकी फुल करवाए, लेकिन फिर आवत के फिर देखा, खाली 100 रुपये भरवाए ना। करे, तेले से का लेन देन हो तोर, आय? घर है त कतौ घूमे जात इमरजेंसी में का हम रोज तेलवे भरवाए जात? तो हम कहे कि वहाँ से आवत के फिर फुल करवा, लेकिन नहीं फुल करवाया। तो का करब, यहाँ फुल करवाई, कब तक घरे में खड़ी करे खोए ना? पूरा हाँ? गाँव भर के लड़कियाँ कहा थे ढोड़ी चटना। अरे राम रे राम, करे तई मारो जवान झापड़ ने। अरे, अरे बुढ़िया रे, अरे बुढ़िया रे, ए बुढ़िया, बुढ़िया तई के छिनरा मारी नहीं बाबा तो है, तू कायदा तो है जाऊ। तो देखा, करे ते पगला उगला इतना गई का रे, आय, पगला उगला इतना गई का तो? पगला में आय? जा भाई। हाँ। और जानत हो का अकेले कहा? यहाँ घरे दुआरे छोड़ के अकेले ई रात की चोर आवे और केहू आवे जवन अच्छा, ई बताओ, तई ना देख सकत है, एक दिन बिना, दुई दिन बिना घूमे ना जाए सके, हम कथाऊ, हैं? 15 दिन पे आवत है, एक पहले दिन सुनाओ, का कहा जानत हो? कहा कि हमरे घर में जब खाना बना गुड़िया तनका कम जमा था, ओके बाद ये खाना बहुत निक लागत, तो जल्दी जल्दी आए थे। ए, देखा, तू ढेर ना निपोरवा जी ने बताओ, समझू? कहत ना रहा। तै जो घरे में, उठ जो घरे में। हाँ, तू जाओ ही समधिया। अरे राम रे राम, बनावा हुआ कुल हमार हउवे, हम जाए काहे समधियाने में? हाँ, लेकिन समधियानो हम तो ठीक रह सकी। नाही, अब तै जो हमार मूड जिन खराब कर, तै जो काम कर। खराब करब, ही ला के गाड़ी घुमावे लग जा। नाही, कहाँ जाए? हमर ले कहाँ जाए रे? वहीं जा, समधी निकल के रहा। हाँ, तब मरचा भभाए लागे, तब रह जाते हो। भभाए, हमरे ना भभाए जा। करे कौनो दूसर भतार रखे है का रे? ना भभाए। रखे है। अरे राम रे राम, बुढ़ाई बेरी ते भतार रखे है। तोरी के ना हमारी छिनरपनवा ही करत है। तू ज्यादा जिन बोलवा हमसे, एडवांस भाग जा, नहीं ते कहा थई, समझू? कहाँ जाब भाग के? अपन घर दुआर छोड़ कहाँ जाई? हाँ, वही घरे में जो का करे बहरे हमसे बहस करे आई है। ना जा, हम दुआर बटोरत है, कैसे ना ये गड़िए भिड़ा दी। गड़िया भिड़ाई दे, यही कहीं हम आई थे, यही तक बटोरत रहे, तो का हम देखत है करे? वहीं आया तो इस तोरे आँखी ना लौका लिया, हमारे ऊपर चढ़ा दी है। तोरे आवाज ना सुना है गाड़ी के? आवाज सुना ना, तो का जानते हमारे ऊपर लेके आवत इनकर बस चले, कहाँ मना का गटे का दिन दबा दे मार के। अरे, ऐसा बुढ़वा कइ दे कभाऊ, समधिनी रे पागल, समधिनी चक्कर, समधिनी चक्कर, ढेर बोलबू ना तो वहाँ गुस्सा लागत हमार। लागत हो का? लाज ना लागत है, तै जो घरे में जो। हाँ, लाज और हे रे, तै झगड़ा करावे बैठी है यहाँ, खड़ी है, जो, जो कहूँ जवन अखिया से देखे तवन कहबे करे। का देखे रही रे? बतिया हम खाली बता, हमार माई साहब खाली नहीं छिनरा है। ए, देखा, अब तै, देखो जी हमार, जो भाग, जो, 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 हे बैग उठाओ, ले जो घरे में धर, और हट, हम गाड़ी खड़ी करी आपन। जो तक यहाँ जात बटोरे। जानत हो, यहाँ जात कितना बैंक से निकाले रहे? अब ना बटोरो। 25,000 निकाल के बैंक से ले गए रहे। का बा? अबे नहीं पूछा। तोहरे माई के दे के आए हैं। समझू? ढेर दिन बोलवावा। पूछा 25,000 का का निकाल के बतावा, लाज ना लाग, एक समोसवा ना आए, कौनो कोने ना बाटे। करे, अच्छा ई बताओ, इतना कम खाए के मोटान है कि और मोटाए चाहत है? हाँ? मोटाब न करब कैसे, डोलब कैसे? मतलब, हाँ, ए बुढ़िया, आप बताइए कि एक काम करना, तै के आज समोसा हम खिलाएंगे। चल, चल, आज तहू गाड़ी घुमाई दे। सप्लाई कराए दे। नहीं, आज तै के गाड़ी घुमाई दे, चल। ठेकान कर। हाँ? अपन ठेकान कर। सही में? अब ना पोई बने खियाई। नाही, काहे बूढ़ा, काहे गरमात है? रखा तोहे आज गाड़ी हम ले चलब। धरा, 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 झाड़ू ते। आज हम तोहे ले चलब, रहा जी गोजी ओजी। आवा चला बैठा, आज बजारे तोहे समोसा सारे खियाए तबे ले जाइब। आवा बैठा, बैठा त। नाही, हम ना बजारे। अरे आवा, कैसे ना चलबे? अब हम बजारे ना जाब। अरे अम्मा जिन घींचा तोहे हम ना घींच पाइबा। आवा बैठा, बैठा। अरे राम रे राम, तू गुस्सात हऊ, यही लागे हम बजारे चला। बैठा, आवा बैठा। अब बात बनबे अरे आवा, बने, बने, नहीं, हम ना बैठब। अरे हमार बूढ़ा, आवा बैठा। हम बजारे अरे भाई, घरे खाना खा अरे आवा तू, हम बताओ। बजारे ना जाब। नहीं, तू बजारे तोहे चलाई। आज तू हमार, अरे तू बूढ़ा हऊ हमार। अरे बाप रे बाप, तू बैठा, हमार हीरोइन तू हऊ, ऐश्वर्या राय हऊ। बैठा तू, आओ, आओ बैठा। हम कह देना, अब बात बने ना बने, अरे, अरे, नहीं, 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 अब रोवा जिन, आओ, बैठा, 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 बैठा। हम का करे के रोई? हाँ? हम का करे के रोई? हमरा का परी हो रोवई के? ना जाबू तू? ना जाबई। नहीं, नहीं, आवा बैठा, आवा बैठा, फिर कहते आवा बैठा, बैठा। नहीं, तू रहत कहाँ? अरे राम रे राम, रोवाइबू का तू? हम आवा बैठा, चला। का करे रोवाई? नहीं, हमार बूढ़ा तू हवा, आवा बैठा। जवन मजा समधिनी में बा, उ मजा हमरे लगे बा। कौन तई के बता? के बताए रहा तोहई? हमें केहू ना बताए से, इतना दिन पे आवत है, का करत है? ऐसन कौनो बात ना है बूढ़ा, आवा बैठा, तू रिसिया जिन, आज तोहई हम जवन चीज चाहे तोहई तवन दे, आवा बैठा, बैठा, आवा बैठा, हम तोहई दिया, आवा बैठा, बैठा, बैठा। हम एक तरह थोड़ा जाबे। आवा चप्पलो दिया। अरे बाजारे के मनई का कहे, हम एक तरह ना जाब। नहीं, नहीं, आवा बैठा, हम कुल दिया देब, आवा, आवा, हम ना जाब, जा तू समधिनी के लगे। तू ना मानत है, आवा बैठ जा ना। हम अब जाबे न करब। बढ़िया हमार गुस्सा जी का। त सरवा लागत पोल खुले वाला हो का? आज जात है ये बजारे से पहले ले जाई समोसा वमोसा एक खियाए का आज शाम के मनाई पहले, तब ही लागे अब गाड़ी वापस करब और जाब ले जाए का।